आप सबके नमस्कार, हर हर महादेव। आप सबके बीच में फिर से हम आपके दरमियान आ चुका बाटी है। लगभग एक दिन के बाद वीडियो के प्रयास किया जात बा। थोड़ा सा मौसम के अभाव के नाते और थोड़ा काम के वजह से भी हम नाई दिखाई पाए। पीछे देखत हैं धान जौन है चर लेहे रहेन, तो मैंने यूरिया डारी है, तो थोड़ा देखत है पाती बड़ी बड़ी होइ चुकी बा, तो देखे में अच्छा लागत बा। और नीलगाय जौन रहेन तार ओर तोड़ दे रहेन बांस ओस कुल, ओकर दोबारा से हम जोड़े ओड़े तब जाए के थोड़ा सा प्रभाव पड़ा कि नीलगाय दोबारा खेत में नाई घुसेन, तो काफ़ी असर पड़ी गया बा। तो 2 दिन से लगभग बारिश भी होत बा, बहुत ज़्यादा तो होत ना है, लेकिन यही कि काम चलाऊँ थोड़ बहुत नीक बेकार होइ जात बा, जैसे खेते में हमरे नमी होइ जात बा और भरे के जरूरत ना पड़ी। नाई तो माता जी हमरे पीछे पड़े रहेन कि जल्दी से खेत भर दे, भर दे, नाई तो कुल धान झुराई जाए। लेकिन भगवान सुनेन सबकर भाई, कहते ना कि अपने साथे साथे सबकर भला होए चाहे और लगभग सबकर अच्छा भा। और हमरो खेते में थोड़ा बहुत पानी होई गया, सबके खेते में पानी होई गया और नमी भी होई गई खेते में। तो कुछ दिन के अवकाश बा। पीछे आप देख सकत हैं बादल कितना जौन है घेरे बाटे है, खाली बस धूप ना निकलत बा 2-3 दिन से लगभग। और मौसम ऐसे बना बा, अगर लगातार डेली बारिश ना होए, अगर हम कहते हल्का फुल्का भी अगर थोड़ा बहुत होत रहे तो खेती के लिए बड़ी राहत रहे। तो खेती के लिए भी भाई पानी जरूरी बा धान के लिए, और बिना पानी के धान तैयार ना होते। तो हमेशा प्रयास ये रहत है कि धान के खेते में पानी हमेशा मिलत रहे। तो आप सबके थोड़ा सा ये बतावे के प्रयास रहा। अगले वीडियो में आप सबसे ज़रूर मुलाकात जाए, तब तक आप सब वीडियो को शेयर और लाइक ज़रूर करा करें, ताकि हमारा मनोबल बढ़त रहे और आप सबके बीच में एक नया नया कंटेंट लेके आवत रही। जय श्री राम, जय हिंद।